अरे बनवारी के दुलहिन, हमें कुछ अइसन लागत बा कि माता जी तुहें सद्बुद्धि दइ दिहिन। ई का बोलत हो काकी, हमें नाहीं ठीक लागत है तिनचु, कहिया हम बिना बुद्धि के रहन? हमरा एतना दिमाग बाटे केहू के पास? हाँ, और का हमार बड़की जीजी, तहरही अकिल बुद्धि से हमहू दुइ जनी चला जात है। अच्छा, अच्छा, कउनो नाई, बनवारी दुलहिन नाराज ना हुआ। अब भूखी प्यासी बाटी, त तनी एक ठो माता जी के भजनिये गाय देती हूँ। अब इहे हुआ काकी, हमें त उल्लू बनावत हू। जब कहूँ गाना बजाना का जूनी रहे, हम ना गाई त ना गाई जाए। चला कउनो नाई। यतना बड़ा फूल कहाँ पायो मोरी मैया, यतना बड़ा फूल कहाँ पायो मोरी मैया, अपने मैया खरती जेवना बनाया, जेव के रहा नीम तरे जेवै अंगनैया, एतना बड़ा फूल कहाँ पायो मोरी मैया। अपने मैया खरती गेड़ुआ भराया, घुट के रहा नीम तरे घुटै अंगनैया। यतना बड़ा फूल कहाँ पायो मोरी मैया। अच्छा हे बनवारी के दुलहिन, आरती आरती कइला, परसदवा बाँटा, हमें दिया परसदवा, हम लइके चली अपने घरे, आ घर भरे का संती दिहु परसाद। अहि रे मोरी मैया, पूजवा मा ब्याधा, इही लागे केकर फोन आइ गवा। Hello, hello, hello. हाँ बहिनी, हम तहार भौजी बोलित ही। और कहो हाल चाल? अरे हमार भौजी, हम त ठीक बाटी। हम कही के हुआ कि हमार भौजी फोन किए हैं। अरे बहिनी, हम का कहत रहन ना कि जैसे वह नाई बैठी ही माता जी, त हमरे दुअरवा पे माता जी बैठी हईन, त हम कहत रहन ना कि तिनची चली आउत, देखा केतना चकल्लस यहाँ बाटे, घूमा टहरा, बहुत नीक लागत है। हाँ भौजी, अरे त ठीक बाटे, हम त अइबे करब भौजी, हम्मा चकल्लस त नीक लागत है, साज बाज बढ़िया हुई। हाँ, हम अइबे, अइबे भौजी, हम इही लागे अइबे। अरे बहिनी, हम तुझसे कुछ कहा चाहत रहन है ना, हम का कहा चाह रहन कि तिनची अपन गहना गुरियावा कुल लिहे आयो, जौना यहाँ मेला लागत है, जानता है, रोज रोज मारे मनई के, ता पहिने ओढ़े रहबू ना, तब सब तुहैं पहिचानी। बढ़िया बात कहे भौजी, बढ़िया बात कहे। ठीक बाटे, रखा फोनवा, हम चली कुल हेरे ढूंढी के धइली। अरे दुलहिन, ला परसदवा दे, का सोचे विचार में बाझी बाटू? अब हम परसाद केहू का ना देबै। हमरे भौजी फोन के हम तत्काले बलाई ही, बहुत चकल्लस बाटे हमरे नैहरवा। अच्छा ही तो बाटे, हम कुल अपन गठरी मठरी बांध ली। हे ललकी दखिनाही, ये सबका दे दे दी परसाद, तू सब खाई ली, हम चली थई। ए अम्मा, लियो खाइ ले, देखा का बनाए लाए हैं तोहरे खरती। या दुलहिन, ई तो का बनाए लाए है हमरे खरती? ब्रेड पकौड़ा। का बात बाटे दुलहिन, हमसे कौनो काम बाटे तहार, कौनो जरूरत लाग है? हमसे पूछी थे ना, केतना खुश कहियो नाई रहते हो, कौनो नीक चीज हम नाई बनाए के खियौते हो। आज ई केथुआ के ऊपर काहे खरती एतना मेहरबानी है? अरे अम्मा, अब तू पूछत हू ना, त हम बताई दीत है। खाइ लेवा का? अम्मा हो, तंची अपन जन नौका गढ़वायु है गहनवाई, ओका हम दे देते, त पहिर के चली जाइते दुर्गा जी देखि आइते। बजरिया भर म तमाम जगह ही बैठी ही माता जी, बहुत टहरे के मना कहत है अम्मा, गहना पहिन के, राम जाने ऐसे पहिर के गहना चलब ना, त लोगवा हम्मे देखिहैं, सब जनिहैं कि बड़े घर के बिटिया ही, बड़े अमीर घर के बिटिया ही, त अम्मा हो दे देते। अच्छा, ई मसला बाटे, तब भा हम कही काहे एतना आज हमरे ऊपर मेहरबान होइ गई हैं। तुहाँ हम कवन चीज नाई देहन, हर एक गहना त गढ़ाए बाटी, ले जाती हो नैहरे मा धइ आवती हो। आ जौन हम बनवा गढ़ा के रखे बाटी, अब हर तू निगाह न गड़ाओ, लालच न फैलाओ ढेर, जानियो। वहाँ अपने मोटकी बिटिया खरती बनवाए हन, ओका को चीज गहना नाई देहे बाटी। हम्मे पता रहा, हम्मे पता रहा कि हमरे हाथे कुछ न लागी। हाँ, बलाए हन तोहरे बिटिया का, आवती बाटी। हाँ? अरे मोरी मैया, ये हमरे बिटिया का करे बलाए लीस? अम्मा, अरे वाह अम्मा। अरे बहिनी, तू आई गई? ए अम्मा, पियास लाग है। अरे मोरी बहिनी, त जानत ही। आ बहिनी बैठ, बैठ, पानी वानी पी। भौजी है, जौन तू कहे रहे ना, हम कुली ले आना, कुली ले आना। ले पहिन ओढ़ि ले, सुंदर देखा, आ चली जाओ। नैहरवा जाबू, मेला करे जाबू, कि माता जी का दर्शन करे जाबू, जहाँ तहाँ जाए के इच्छा होता तो, हाँ, निश्चिंते जाओ, हम घर दुआर संभाल लेब। अरे हमार बहिनी जुग जुग जियो, ननद हुए तो हमरे नंदा जैसन। अहि रे मोरी मैया, ई का करत हू तू बिटिया? हाँ, बहुत गलत करत हू। हाँ, जने मने का दियत हू, ई धोखा दे दी तुम्हें, वापस तुम्हें गहना देई नहीं। अच्छा अम्मा, तुह का बात करत हू? यतना नीक सुख हमार भौजाई तिनचु भर छल कपट नाहीं, रत्तियो भर फोन करत ही, बोलत ही जैसे इनके बतिया से आवाजिया से मध छलकत है, मध। इतना मीठी बोलत ही हमार भौजी। अरे, हमरे भौजी खातिर त हमार जना हाजिर है। ले जा भौजी, पहिना ओढ़ा, अब और जरूरत लागी त तू हमें बतायो। अरे बहिनी, हम तो धन्य है गएन, ऐसन ननद पाए के जौन केतना हम पर विश्वास करती। अब बहिनी, हम जाई, माता जी के दर्शन के आई, घूम टहर आई, फिर आई तो लाई लिहो बच्ची, जैसे तैसे तहार गहनवा तुहे हम लौटा दियब। अरे हाँ माँ, कौनो बात नाई, तिनची इज्जतिया बन जाई और का। ठीक है भौजी, तू जा निश्चिंते। ननदी उल्लू, भौजी सातिर, अब देखा हमार कमाल। बहिनी, तू बहुत बड़ गलती किहू, बहुत बड़ गलती किहू। जानत हू, ठगिनिया हमसे मांगत रही गहना गुरिया, हम कहन हम ना दियब, अपने बिटिया के दियब। ओहो, देखो का जनी कब तू आके पहुँच गयू, बलाई गयू रहा का बच्ची? अरे अम्मा, त हम ना से शंका करत ही भौजी पर, भौजी हमरे बहुत नीक ही, हमें पूरा विश्वास बाटे। ई बताओ, जब का बेईमानी ना करे के हुअत, त उ आपन गहना गुरिया ना पहिर के जात, का करे तुहसे लइके जात, फुसिला के मांग लीस, आ तहरा सझवा जीव तू दे दियो। अब एक बात हम बताई थी कि जब गड़बड़ घोटाला किहिस, तब का हम घर मा रहे न दियब, निखार दियब घर मा से। अब बाद मा तू ना कहियो कि अम्मा रे भौजी काहे घर से निकार दियो। ई नाई कि हाँ, हमारा ननद आवत घरे रह के बनाई खियाई सेवा सत्कार करी। हाँ, देखा चली गई दीदा चौंके। ए अम्मा, भूख लाग बाटे। हाँ बिटिया रानी, हाँ, होइ गवा खाना, बस परोसित बाटे, खाओ बैठ के। अच्छा ये बिटिया, ई बताओ कि कुल गहनवा तहार केतरे का रहा होई? अरे अम्मा, कम से कम 5-6 लाख रुपया के रहा, पूरा गोल्डवा हुए, पूरा गोल्डवा प्योर। अहि रे मोरी मैया, तब त लगाइस चुरैलिया 5-6 लाख का चूना बिटिया का हमरे।